कांस्टेबल। हाँ मैडम। आज जे जे कटिया फंसाए होए, हाँ मैडम। ओके तार काट दिया तो लाइट वाइट काट के तार अपने घरे ले चले होए। हाँ भैया। ई मेन रोडवा कौन कहीं जाए? अरे यार, मेन रोडवा तो यही कहती है, आप लोग के हैं हो? भैया, मैडम से पूछा के ही। के है मैडम? हमरे सब लाइट से, बिजली वाले से ही। अरे तब मैडम, यही रास्ता है, ये मेन रोड आगे से, ये गौना डगबा ना, ऐसे मेन रोड से निकल जाएंगे, ठीक है? जाएं आप लोग। ठीक है। अरे भैया, बिजली विभाग वाले आए हैं। अरे भैया, कटिया उतार लिया, तब बिजली विभाग वाले आए हैं। बिजली विभाग वाले आए हैं भैया, अपन कटिया उतार लिया जल्दी से, तार काटे वाले आए हैं। अरे भैया, बिजली विभाग वाले आए हैं, बिजली विभाग। अरे का बा भैया, के हाँफत हो? अरे माई, अरे का बताई चाची, वो बिजली विभाग वाले आए हैं। अरे इतना हाँफत, बिजली विभाग वाले आए, का बा, कौन चक्कर में कौन में? अरे अकेला आए होते तो कौनो दिक्कत नहीं ना, पैसा दे के सलटाई ली। एक बार जान दिया, जेई, पुलिस, लेडीज सब कौनो आया साथे पकड़ पकड़ जेल लई जात है। जेल लई आवत बाटे। हाँ, पुलिस। अरे भैया, हम और चोरी चलावत ही, चला आगे चला, हम जल्दी से उतरवा ली तरवा अपने मालिक जल्दी से। निकाल ले माई, हम पूरे गांव जाते ही बताए क्या। जा, जा, जा। बहुत नीक करे भैया। अरे भगवान रे, हमहू तो चोरी से चलावत ही, चल मालिक के कह दे, जल्दी जितना जल्दी हो पावे ढापट से उतारा। चल भैया। मैडम, ई बतावा। हाँ। ई रोडिया लागत ना साला, हमका तोका गलत बताए रहीस का? नाही, यही वही तो बताइस है उ। कहूँ समझ तो ना आएगा, वो बिजली विभाग वाले हैं, इनका उल्टा पुल्टा बताई दी। जल्दी चला ना, ये गोहर मचा दी सब अपने। अरे! अरे का भा? मैडम। का भा? वहाँ देखा, एक मिला है, वहाँ देखा, कटिया उतारा। कटिया उतार, चला, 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 ओको पकड़ी। अरे, ये चला, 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 चला। अरे मोरे माई रे, उतरिया तो घुइयन पता लागत बा, जाओ वहाँ यहाँ चेक करे। उतर कुकुर, कैसे दूसरे कुत्ते भी नहीं उतर जात बा। मामन से ड्यूटी का बात है, पैसा रुपया लावे। अरे मोरे माई। ए मैया, ए, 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 चोरी करता लड़की के, लड़की के तार उतारते हैं, बल्कि यहाँ चेक करे तो तार उतारबू। तू ही नहीं हो पानी से दौड़ावत यहाँ ना, आज से तहा ही हो पहले कहाँ जा, बैठ। सीधे लाइट बिल जमा कर दू, जब हमरे सब आई थे तो कटिया निकाला थू, तू पानी से दौड़ावत जैसे पागल तो कर दिखाती का? हे तो के हम तो का चीन्हा के ना भाई, बताओ अच्छे से, इनका लिया चलो, बुलाओ लेडीज पुलिस बुला कर ले चलो थाना, तो बताए सबसे के हम पहचान जाई। ए साहब, माफी चाहत है साहब। साहब, जब माफी मांगत है, चोरी करबो, पाप करबो, ऊपर से कहा के माफी मांगत है, बदतमीज। ए मिठाई लाल भैया। का मिठाई लाल? का मिठाई लाल? चार दिन से कल तार बेटो मिले रहा, कहीं से आके लाइट बिल जमा कर दे, जमा ना करे, रोज हमसे पागल कन्नी के मार दिया हमका। कन्नी के ना मार, तार बेटो दे। मुझे तो रोक ना करो, केहू ना रोक पाए हमें सबको, ठीक है? कल मार दिया मैडम जी, कल पैसा दे दो मैडम जी। कब दे देबू? बिहान दे कब दे। कल आए तो है, कल कब आए तो है? एक हफ्ता से नचाओ दिया ऐसे, बताओ दिया। हमें साथ साथ पुलिस इंस्पेक्टर साथ होता, उनके टाइम बाद ना रोज आवत नहीं। कहा चाहिए हम तो पुलिस की फंसा।